हाँ, हेलो। हाँ खुशी, बोला। हाँ, कैसी हो? हम तो ठीक है, तू कैसे हो? अरे, मेरा क्या पूछोगी, अब तो तुम शादी करके जब से चली गई, भूल ही गई अपने दोस्त को। अरे यार, टाइम ही नहीं मिलता, किसी को फोन करूं, बात कर पाऊं। हाँ, कहाँ से टाइम मिलेगा, इसीलिए तो बोल रही थी मैं, इतने जल्दी शादी मत करो, मत करो। हम लोग की लाइफ देखो कितनी अच्छी है, तुम गांव में शादी करके पूरी लाइफ ही खराब कर ली। अच्छा, वो सब छोड़ो, ये बताओ, तुम्हारा सो कॉल्ड पति कहाँ है? वो काम पे गया है, क्या हुआ? अरे नहीं, वैसे ही तुम इतनी तारीफ करती रहती हो ना, मेरे पति ऐसे वैसे, तो वही मैं पूछी, मेरे जीजू जी कहाँ हैं? हाँ, बहुत अच्छे हैं, हमारे साथ बहुत खुशी से रहते हैं वो। अच्छा, चलो अच्छी बात है, अच्छे से रहते हैं तो। हाँ। तो ये कह रही थी, मैं आ जाऊं, घूम जाऊं, सोच रही थी। कहाँ पे, मेरे घर? हाँ, अरे यार, तू नया नया फ्लैट ली है ना, तेरे हस्बैंड तेरे को एनिवर्सरी पे गिफ्ट दिए थे। हाँ यार, मेरे हस्बैंड लाखों में एक है, ऐसा किसी का पति कोई करता होगा? हाँ, वो तो है ही, आजकल के पति नखरे उठा ले, वही बहुत है। तब? तेरा पति तो तेरे लिए फ्लैट ले लिया, वो भी बॉम्बे में। तो मैं सोच रही हूँ, मेरा एक इवेंट है वहाँ पे, तो घूमने आ रही हूँ, तो आ जाऊँ, तुमसे भी मिल लूँ। अच्छा, अपने पति से पूछ लूँ एक बार तब। अरे वाह, ऐसी बात है तो रहने देती हूँ भाई। अब हर काम तुम पति से पूछ के करोगी, यही है। हम लोग कॉलेज में थे, हर काम करने से पहले तुम मेरे से परमिशन लेती थी, और अब तुम्हारा पति। अरे, तुम समझती नहीं हो यार, जैसे कि अगर एक दूसरे का प्यार है, जैसे हम तुमसे प्यार करते थे तो हर चीज तुमसे पूछ के करते थे, अब वैसे मेरे पति हो गए, छोटी छोटी बात भी मैं उनसे पूछ के ही करती हूँ। तो इसका क्या मतलब है, अगर तुम्हारे पति मना कर देंगे तो नहीं बुलाओगी? क्यों मना करेंगे? वो मना ही नहीं करेंगे। तो पूछना ही क्या है, फिर आती हूँ मैं। अरे यार, पूछने का मेरा फर्ज है, पूछ लूँ खुशी, तब बताती हूँ तुमको। अच्छा ठीक है, पूछ लो तब बताओ, तब मैं आती हूँ ना। हाँ ठीक है। घूम के जाती हूँ, जीजू जी से भी मिल लूंगी। अरे जरूर मिल लेना, वो तुमको घुमा भी देंगे। हाँ चलो अच्छा है, ठीक है, आती हूँ, बाय। बाय। हे हो। हाँ, बोला। एक बात कही। हाँ। हमार जौन कॉलेज टाइम एक दोस्त रही, हमार बहुत बेस्ट फ्रेंड रही। खुशी। हाँ, याद तो बा तोहे नाम। तो उनके बारे में खूब बताए यही ने। हाँ। हाँ, तो वो कहत रहीन कि ना मुंबई में आवत है घूमे, त हमरे हियाँ आइके रही। अच्छा। बुलाई ली। अच्छा, हमें ई बतावा, हम कुल गाँव छोड़ के शहर में आई है, तुम्हें फ्लैट लेके रहत है, वो आई ही डिस्टर्ब न करी तुम्हें? डिस्टर्ब वाली कौन बात बा? कुछ दिन रही, साथे घूमी टहरी, फिर चली जाइए। तो ठीक बा, तो बुलाए ले, अगर तोहार मर्जी बा तो बुलाए ले। बुलाए लेत ही, क्योंकि बचपन के दोस्त हईन, अब ना बुलाउब त कहीं देखा मना कइ दीन हमार दोस्त होई के। ठीक बा, बुलाए ले तू। ठीक बा, हमें पता रहा तू मना न करबा, बुलाए लेत ही ना। ठीक बा, बुलाए ले। चलत ही फोन लगाए के बुलाए ले, सुनते मन खुश होइ जइहीं। हेलो। हाँ मिसेस, बोलो। हाँ खुशी, आवा। अच्छा, पूछ ली अपने हस्बैंड से? हाँ, पूछ ली। हम तोहका कहे रहे ना कि वो मना ना करी, बहुत अच्छा है। हाँ, वो तो बोली ही थी, फिलहाल मैं आऊंगी तो देख भी लूंगी। अच्छा, ये बताओ बेस्टी। क्या हुआ? अगर मैं आऊंगी और मुझे भूख वगैरह लग गया तो तुम अपने हस्बैंड से पूछोगी तब मुझे खाना दोगी? अरे यार, तुम तो गजब मजाक करती हो, पागल हो क्या? खाने पीने के लिए कौन पूछता है? अरे नहीं, मुझे लगा यार वॉशरूम भी पूछ के जाना पड़ेगा। अरे यार, तुम्हारा मजाक करने का आदत अभी नहीं गया। चलो बेब्स, मैं आती हूँ, हाँ? हाँ, आओ और स्टेशन पहुंच जाना, फोन करना, भेजूंगी। ठीक है। हाँ, ठीक है। हे छोटका हो, अबे खाना वाना जिन बनवा। काहे दीदी? अरे आज हमार दोस्त आवत हईन। अच्छा, खुशी? हाँ, खुशी के बारे में जितना हमें नहीं पता उतना तोहे सबके पता है, सबके जुबान पे खुशी के नाम। और कान दीदी? चला अच्छी बात बा, माँ कितनो ने बचपन के दोस्त हईन तो याद रहबे करे ना। हाँ, तो बहुत अच्छी दोस्त हईन तहर ने। हाँ, ओ आवत हईन न छोटका, हम एक सरप्राइज प्लान करब कि हम प्रेग्नेंट हई। अच्छा। अबे उन्हों को नहीं पता बा, तोरे भैया को नहीं पता बा। अबे भाई नहीं बताए हो का? अब ऐसे कैसे बताए देब, इतना स्पेशल मोमेंट होत है। अब सरप्राइज देब तोरे भैया के, खुश हो जाइए कि हम बाप बने वाला ही। हाँ दीदी, सही कहत हो। ठीक बा, तब अबे कुछ मत बनवा, वो नहीं है, तब सोचब का बने ना। गरम गरम बनाऊ ना। हाँ, और का ना। ठीक बा। कहाँ गया हो? यहाँ आवा। आवत है। जल्दी आवा। बोला, जल्दी का है, बतावा। ला सेब खाई ला, ओमा सहेली आई है, जा जल्दी लियाई के आवा। अच्छा। हाँ। फोन करे रही? हाँ। का कहाँ है? कब्बई का खड़ी बा यार, जोहत, हम फोनवा ही नहीं उठावत रहे, काम में बिजी रहे, वहीं देखे त काई भेजे। चला ठीक बा, जाते लियाई के आवत हाँ, खाई ला और ओकरे बाद रास्ता में आवे लगा, नाश्ता पानी ले आया। इतना जल्दियान का हो, खाई ले, खाई ले करत हो बार बार। हाँ, तो जल्दी खाना, वो जोहत हुआ। अरे भाई ठीक है, लेकिन का खाई, तुम्हें कुछ पता बा? अब हमें तो नाहीं पता बा उनकर पसंद, भुलाए गया, इतना दिन हो गया। जलेबी उलेबी ले आई, चाउमीन उमीन ले आई। अच्छा, ओकर जलेबी पसंद बा तो तोहे ओकर पसंद बहुत याद बा है। अरे, तो हम थोड़ी न जानत रहे, तू बतावत रहू तबे न हम जाने हैं। बतावत रहे, हाँ, उतना हमार पसंद के नहीं याद होए तोहे। तू ते झूठा रिसिया जात हो हमेशा। रिसियाबे न का? खा वो ना, हम जाते लियाई के आवत है। हाँ, पहले जा, नहीं, जल्दी जा लियाई के आवा। खाई। जात है। हे भगवान, कब से मैं इंतजार कर रही हूँ, अभी तक आया नहीं। ऊपर से मेरी फ्रेंड क्या बोल रही थी, "अरे मेरा पति ऐसा है, वैसा है।" चुप कुत्ती, तेरा पति तो भैंसा है, अभी तक आया ही नहीं। ऊपर से मैं स्टेशन से आ गई। अरे खुशी, तू? अरे जीजू, तुम? हम तो स्टेशन पे कितना हेरत रहे, तू यहाँ खड़ी हो अकेले। हेरत रहे? साला पूरा छपरी निकला। हमको तो लगा अच्छा होगा, प्रोफेशनल होगा, लाइन वाइन मारूंगी, ये तो गंवार निकला। आप जीजू मुझे कैसे पहचान लिए? मोटैया से तो। ये देखो कुत्ते साले को, बॉडी शेमिंग कर रहा है चूतिया। हाँ सही है जीजू, गाड़ी वाड़ी नहीं ले, पैदल चले आए आप? नहीं, गाड़ी वहाँ खड़ी हुआ है, चला। ओ चलिए तब चलते हैं। चला। चलिए। अरे चलबू तब ना। कोरवा में लेके चलेंगे क्या? चले तब, आइए। आइए, आइए। चलिए जीजू। आइए, आइए। अरे वाह जीजू, इतना सुंदर घर। अरे वाह। बाबू। बाबू? बाबू। बाबू जैसी है भी। जीजू, यही वाला आप फ्लैट गिफ्ट किए हो अपनी वाइफ को? जी, यही वाला किए हैं। Oh my God, she is so lucky. बढ़िया है। बढ़िया है। तब तो फर्नीचर कराए रहोगे आप। सब कुछ कराए थे और गांव से इसीलिए लाए थे कि हम और वो दोनों एक साथ खुश रहें, खुशहाल रहें। आई गई खुशी? हाँ, आ गई। अरे, मैं क्या सोच रही थी, इतने अच्छे जीजू हैं, देख, तुझे इतना घर भी अच्छा गिफ्ट दे दिए। मैं क्या सोच रही हूँ, मेरी शादी भी ऐसे ही इंसान से कराना, बिल्कुल ऐसे इंसान से। मैं तो चाहती हूँ मेरा पति बिल्कुल इनके जैसा हो, जीजू जैसा, है कि नहीं जीजू? हाँ, ठीक, तो तुम्हें मिल गई है और। हाँ। हम ढूंढ देबे। हाँ, हाँ। आरती उतारत है। अरे वाह, हम और जीजू शादी करके आ गए और ये आरती उतार रही है। ई का कहा था तू? अरे मजाक कर रही हूँ पागल, सीरियस ले ली। ऐसा लग नहीं रहा है, देखो ऐसा लग रहा है कि मेरा गृह प्रवेश हो रहा है। सांस ऊपर नीचे होएला, चुप रहा। तुम भी ना एकदम गंवार जैसे हो, ये सब क्या आरती उतार रही हो? अरे तो हमारे घर पहली बार आई हो तुम ना, इसीलिए। ओ ठीक है। अच्छा ये बताओ जीजू, आप इसको बाबू कह रहे हो, ये तो माई लग रही है। अरे नहीं, बाबू है मेरा। हाँ। चला आवा। चलिए। अंदर। हाँ। चलो। अरे वाह जीजू, और बताइए कैसे हैं आप? ठीक बाई, हला जा, एमन जलेबी उलेबी बाटे, इनके लिया के दे दे, खाए लें कुछ। अरे वाह, आप लोग को कैसे पता कि मुझे जलेबी पसंद है? अरे तो कुल हमार देन, हम बताए यही सबके ना। वो तो मेरे जीजू का देन है, कि नहीं जीजू? और वैसे भी अब जीजू साली के बीच में तुम क्या करोगी बैठ के? जाओ अपना काम करो, किचन में जाओ। जा लियाओ, बहुत दूर से भुखा नहीं, नहीं। हम पानी लेके आवत हई। हाँ जीजू, तब बताइए आप ऑफिस कहाँ जाते हैं, बताइए। दादर में बा, अकाउंटिंग का काम करी थे। अरे वाह जीजू, सो स्वीट, आप अकाउंटिंग का काम करते हैं। हाँ। मैं तो अपने फ्यूचर हस्बैंड में यही देख रही हूँ कि पक्का वो अकाउंटिंग का काम करे, कम से कम मेरा तो सब कुछ संभालेगा काम धाम वो। अच्छा जीजू, ये बताओ, मेरी बेस्टी कुछ करती है कि नहीं? नहीं, वो घरे पे रहत है, हाउस वाइफ है, अपन घरे पे। House wife. सोचिए, आजकल के जमाने में इंडिपेंडेंट बनना कितना जरूरी है, है कि नहीं जीजू? आप ही सोचिए जीजू, कितनी महंगाई है। महंगाई तो बहुत। महंगाई देखिए कितनी है। अगर एक लोग काम करेंगे तो कैसे गुजारा होगा? अब कल का मान लीजिए आप लोग के बच्चे हो जाएं, है कि नहीं? सही बात। ऑब्वियसली होंगे ही, तो बच्चे हो जाएंगे, आप अकेले इतना प्रेशर सब कैसे होगा? हम जैसे लड़कियों जैसा शादी करना चाहिए था आपको। नहीं, बाबू भी हमारा ठीक ही है। बाबू माई, इसको तो बार बार इसकी बाबू माई याद आ जाती है। सही है, हाँ, आपकी बाबू भी ठीक ही है, लेकिन जैसे कुछ करती नहीं है ना। अब आपको पता है, कॉलेज में मेरे साथ जब पढ़ाई कर रही थी, बहुत ज्यादा गंवार थी, उसको कुछ नहीं आता था, पीछे बैठती थी। नहीं, हाँ, तो हमरे साथे ठीक है। हाँ, आपके साथ ठीक होंगी, दिखावा करती होगी ना, कुछ नहीं आता था उसको, एकदम गंवार। मैं तो टॉपर थी जीजू, आपको क्या ही बताऊं। अच्छा? हाँ। अच्छा, कौन कौन कोर्स करे रहू? पहले बीकॉम की, फिर एमकॉम की, फिर मैं दिल्ली यूनिवर्सिटी गई, वहां से सीए की तैयारी की, यानी कि चार्टर्ड अकाउंटेंट की। सबका बैंक संभालूंगी ना, जितना टैक्स आएगा सब मेरे अंडर में रहेगा जीजू। ट्रिपल सी करे रहू? ट्रिपल सी भी की हूँ। अच्छा, ओकर फुल फॉर्म जरा बताए त। बता देती हूँ, आता है ना। अच्छा, बता दे ना। ट्रिपल सी तीन बार ना। हाँ, हाँ। चाय, हाँ? कॉफी, हाँ? चुस्का। जीजू, आप भी ना इतना सीरियस क्यों ले रहे हैं? छोड़िए, पढ़ाई वढ़ाई भाड़ में जाए। वैसे भी हम लोग का क्या पढ़ाई करने का उम्र है क्या? ये बोल रही थी जीजू, हनीमून पे गए कि नहीं शादी के बाद आप? ना। तो चलिए, हम लोग चलते हैं ना। हाँ, हम लोग? हम लोग मतलब मैं, आप और वो आपकी माई, माई, बाबू, बाबू। बाबू, बाबू। बाबू, आपकी बाबू, सो कॉल्ड बाबू, छी, तीनों चलते हैं। जीजू, क्या सोच रहे हो? कम ऑन जीजू, चलिए, मजा आएगा। अरे तो बाबू से पूछ ली तब न चली। बाबू से पूछ ली? अरे बाप रे, अब ये बाबू से पूछे, बाबू माई से पूछे, बाबू माई, बाबू माई के बीच में मैं दादी हो गई हूँ। कुछ कहा तो का? नहीं जीजू, आपको मैं क्या ही बोलूंगी। अब जाहिर सी बात है, वो आपसे पूछे, आप उससे पूछे, मैं आप दोनों की पूछे पोछूं। बिना बाबू के पूछे हम कतौ जाइत ना है। सही है, इतना भी आजकल के जमाने में जीजू नहीं सहा जाता है। आप उसका पल्लू पकड़ के चलेंगे, बताइए। अच्छा ठीक बा, तू बैठी रहा, हम जाते देखत है, पानी अबे तक लियाए ना है, तोहें पियाए ना है, पनिया पियाए दे तोहें, ठीक बा? जीजू बैठिए, आपको देख के मेरी प्यास बुझ गई है। ठीक बा, ठीक बा, बैठी रहा। जीजू, जीजू साला कुत्ता निकला बा। तो मगरमच्छ जैसे पानी में, बिना पानी का मगरमच्छ ऊपर तैरता हुआ, वैसे ही हाल हो गया है जीजू का। इतनी अच्छी महिला बैठी है, ये नहीं कि देखूं, भगे जा रहे हैं। हमको तो लग रहा है ना, इनका हार्मोन्स ही खत्म हो गया है 5 साल में, पूरा खत्म जीजू, खत्म। छी! इतनी सुंदर महिला के बावजूद ऊपर से मैं साला इनके लिए, बकचोद के लिए परफ्यूम मारी थी गुची का, 2 मिनट में भूसी कर दिए मेरे परफ्यूम को। हमको लग रहा है ना, वो लड़कियों को कौन सी बीमारी होती है जिसमें मोटापा बढ़ जाता है? हाँ, पीसीओडी। इनको हुआ है लग रहा है पीसीओडी। पानी पीऊं इनका। साला इतना अच्छा घर बनवा लिए, बताओ, मेरा हस्बैंड कभी देगा गिफ्ट? कुत्ता साला कभी नहीं देगा। पता नहीं कहाँ गोबर निकाल रहा है, किसी के साथ ओयम सो रहा होगा। जीजू भी हाथ बटाते हैं किचन में, बताइए। सोच रही हूँ सेट हो जाऊं, पूछूं कितने बीएचके का है। 2 बीएचके का होगा तो अच्छा रहेगा, एक में माई रहे, एक में मैं और बाबू। द पनिया हम ले जात हई। अच्छा, ई बतावा, तू चूड़िया काहे मैचिंग ना पहने हऊ? अरे यार, भूल ही जाई थे रोज मैचिंग मिलावत मिलावत। ई ना, एक हम सेटवा तोहार मैचिंग पहने है, तो चूड़िया काहे तू ना मैचिंग पहने हो? तोहार दोस्त आए बाटे, का कहे उ? तो का होइगा, सड़िया कपड़वा त बा। जीजू, क्या कर रहे हो आप लोग यहाँ पे? पानी पी लो। मैं डिस्टर्ब तो नहीं की? आप लोग कन्वर्सेशन कर रहे थे? अरे, ऐसा कुछ नहीं है। पनिये लियावत रहे तोहें विदा। वैसे जीजू, you know what I was thinking, कि आप ना ग्रीन फ्लैग हो, लेकिन आप तो पूरा ग्रीन फॉरेस्ट हो। अरे, तुमको नहीं पता क्या? देखो, ग्रीन ग्रीन, मैचिंग मैचिंग। हाँ, वो तो है, हम लोग डेली मैचिंग पहनते हैं। और ऊपर से जीजू कितना सुनते हैं तुम्हारा, तो ग्रीन फॉरेस्ट ही हुए ना। हाँ, वो तो है। मेरे ही नसीब में साला लाल झंडा है। टेंशन मत लो यार, तुमको भी ऐसा ही मिल जाएगा। ऐसा बिल्कुल? हाँ, मिल जाएगा। तब तो सही है यार, कब मिलेगा? मैं भी तो इंतजार ही कर रही हूँ। सही है जीजू, आप भी पीजिए। अरे, वो पिए हैं, तुम पियो। अच्छा, ठीक है, पी लेती हूँ। जल्दी जल्दी। हाँ, जल्दी जल्दी मतलब कहीं चलना है जीजू? ना, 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 ठीक है, पी ले। चलो, आती हूँ। अरे यार खुशी, तुम इधर आओ, चलो हम दोनों बात करें, जीजू के पीछे लगी हो। आओ यार, जीजू भी ना एकदम मगरमच्छ निकले, आओ। ये क्यों बोल रही हो? बुला रही हूँ, सुन ही नहीं रहे हैं। और बता यार, पढ़ाई लिखाई कैसी चल रही है? अरे यार, तू तो चुप ही रे, पढ़ाई लिखाई की नाम ले रही, बता, ये मेरा पढ़ने का उम्र है? पता नहीं क्या पकड़ने की उम्र में पेंसिल पकड़ रही हूँ साला। अरे तो तुम लोग मुझे भी तो ज्ञान दे रही थी ना, अभी शादी वादी मत कर। हाँ, ये तो है, अपने किस्मत पे पछता रही हूँ सच्ची। लेकिन अब उम्र हो गई है, शादी कर ले कोई अच्छा सा लड़का उड़का। जब मिले तब ना, आजकल सब भड़ुआ है एकदम, क्या बताऊं, यूजलेस। वो तो है ही यार। हाँ, पहले प्रॉमिस करेंगे बड़ी बड़ी, बेबी तुमको यहाँ ले जाऊंगा, ये करूंगा, जब बेबी हाथ में आ जाएगी तब मैं उनके पीछे, बाबू तुम कहाँ हो, बाबू लौंडियाबाज हो गए। हाँ, यही सब हो रहा है। बात है ना, इसीलिए तो हम कर लिए अपने घर वालों की पसंद से। भाई, तेरा किस्मत अलग है, तेरी बात ही अलग है। जीजू एकदम ग्रीन गार्डन है, समझ ले। अब देख, जब फोटो आया था जीजू का, कल ही बंदर लग रहे थे पूरे, एकदम कलुआ जैसे। मैं तो मना भी कर रही थी तुझे, मत कर यार, किस्मत तेरी खराब हो जाएगी। लेकिन देख तेरा लक भाई, लक लक की मेरी तो जाने दे, टेंशन मत ले, लेकिन हम कर लिए अपनी शादी। देखो, आज मजे में है, मेरे नाम से जगह जमीन है। हर लड़कियां यही चाहती है ना, उनका हस्बैंड सेपरेट लेके रहे। और तेरा देख भाई, मानना पड़ेगा, जीजू की तो बात ही अलग है। और क्या, और किसी चीज की कमी नहीं होने देते। यहाँ तक मैचिंग मैचिंग हम दोनों लोग ड्रेस भी डेली पहनते हैं, जानी। पता ही नहीं था साला ग्रीन पहन के आती। सही है, अच्छा है। तू भी ग्रीन पहन के आएगी? नहीं यार, मैं कहाँ कुछ बोली, तुम भी ये बोल रहे हो, दोनों ग्रीन में जच रहे हो। सही है, अच्छा है। क्या? साला कूदा पहाड़। क्या सोच रही है? देख, अच्छे लोग को पता नहीं क्यों अच्छे लोग नहीं मिलते हैं। क्या मैं अच्छी नहीं हूँ? पागल हो क्या? तुम्हारी बात कर रही हूँ क्या मैं? अपने पे ले लेती हो, यही है, इसीलिए मेरा तुम्हारा कितना कॉलेज में झगड़ा हो जाता था। वैसे तेरा क्रश जो था? अरे, उसकी बात मत कर, बक। भूल गई, तब तो उसके पीछे दीवानी थी। हाँ, तो तुम लोग अभी भी उसके पीछे दीवानी हो। हाँ, दीवानी हो। अरे, उसके पीछे तो पूरा क्लास दीवाना था। वो तो किसी को भाव ही नहीं देता था। अब चमगादड़ जैसी लड़की पटाया, एकदम कलोई, दांत ऐसे निकला हुआ। हम बोले, "सही है, चल, दांत सही तेरे को।" ऐसे ऐसे बोले ही अपना। क्या ही बताऊं। और क्या, जाने दे उसकी बात। छोड़ वो लोग की बात। और जीजू के बारे में बता। ए, ये बता, जीजू को क्या पसंद है यार खाने वाने में? क्यों, खिलाएगी क्या तू? ऑब्वियसली, आई हूँ तो बना के खिला नहीं सकती यार? जैसे तेरे पति वैसे हाँ, हाँ। जैसे तेरे पति वैसे मेरे जीजू। हाँ, अच्छी बात है, लेकिन मैं उनकी पसंद का ख्याल रखती हूँ खुद, तुम्हें नहीं रखने की जरूरत है। अरे यार, अब तुम थोड़ा आराम करो, you have to care yourself, समझी? नहीं यार, हम ऐसा नहीं करेंगे। बताओ, जीजू को क्या पसंद है? वो हमारे ही हाथ से खाते पीते हैं सब, किसी और के नॉनवेज जीजू को पसंद है, जैसे चिकन? बहुत, बहुत। आज तो मैं हांडी चिकन जीजू को, लेकिन मुझे लग रहा है वो बटर चिकन खाएंगे। दिल्ली में मैं जब थी ना, सीए की तैयारी कर रही थी, तो बहुत बटर चिकन खाई हूँ। दिल्ली का फेमस है बटर चिकन, चिकन चंगेजी। फिलहाल तुमको क्या पता, तुम तो माई हो। हाँ, तो ठीक है, लेकिन वो हमारे हाथ का ही खाते हैं, साला, कल ही स्पा कराई थी 700 का, फंस रहा है बाल। अच्छा, यहाँ आने के लिए करवाई क्या? नहीं यार, मेरा रोज का है ये सब, तुमको पता ही है मेरा खर्चा, you know. हाँ, वो तो है ही। तुम्हारा साला उलझा उलझा सही है। हाँ, तो क्या हुआ, मैं घर में रहती हूँ, मैं थोड़ी ना बाहर जा रही हूँ 100 लोगों को दिखाने। मुझे पति ही देखता है ना। उलझी है काली काली लट तेरी, एक दिन बनूंगी सौतन तेरी। ई का बात हो? अरे यार, तुम ना, तुम हर बात सीरियस ले लेती हो, पागल नहीं तो। अरे, तो ऐसे भी कोई बोलता है क्या? बताओ, और जीजू को क्या, जींस पहनते हैं कि पैंट पहनते हैं? मुझे स्किनी जींस नहीं पसंद है। वो जैसे आदमी लोग छपरी जैसे चपका हुआ जींस पहन के ऐसे उठा लेते हैं और जूता पहन लेंगे 300 वाला, वो हमको बिल्कुल पसंद नहीं, छपरियों की तरह। ऐसे ढीला ढीला जॉगर पहने मस्त। हाँ, चल, जीजू को शॉपिंग कराते हैं ना, नहीं तो तुम क्या चलोगी, हम जीजू चले जाते हैं मॉल में। अरे नहीं, हम उनको दिला देंगे जो उनको लेना रहेगा, समझी? वैसे जीजू को एक बात तो मैं बोलूंगी पक्का। क्या? अरे, हड्डी तो कुत्ता खाता है, शेर तो मांस खाता है। ई का मतलब, बता? तुम नहीं समझोगी यार, तुम मेरी बाबू हो ना। सॉरी सॉरी, उनकी बाबू। और बताओ बेब्स, घर पे सब सही है? वो छोटी कौन है? हाँ, सबसे वो छोटी वाली मेरी देवरान है। अच्छा, सही है, बहुत उससे भी मिल लो, हाँ। उसका पति नहीं खाली है? मेरा मतलब है कि कहाँ है, दिखा नहीं वो? वो परदेस है ना। अच्छा, उसकी शादी हो गई है? ओ सॉरी सॉरी सॉरी, तभी तो शादी हुई है, तभी तो उसका वो पति है। हाँ, तो इतना दिमाग तुम्हारे पास नहीं है ना। इतना दिमाग होता तो मैं यहीं होती? हाँ, तू भी शादी कर ले, तेरा दिमाग काम करने लगेगा। इसीलिए तो मुझे छोड़ के चला गया मेरा एक्स। वो भी कहता था तुम्हारे पास दिमाग नहीं है। आज तुम भी कह दी, दिल पे लग गया बात मेरे। अच्छा, हाँ, वो तो सही है। और बता, तू कह रही थी, आओ तुमको एक बात बतानी है जरूरी। हाँ, तो अभी बता दूं क्या? बताओ, क्या बात है यार ऐसा? मैं प्रेग्नेंट हूँ। साला, जीजू। 3 महीने हो गए। जीजू मिलो, तुम्हारा खून कर दूं, जीजू। ये क्या कर रही है? सही है यार, प्रेग्नेंट अभी से? अरे, तो खुश होना चाहिए तुझे, तो कैसा गुस्सा हो रही है? छी, प्रेग्नेंट हो तुम, छी, डिस्गस्टिंग, बाप रे बाप। कैसा छी, पागल वागल हो क्या जी तुम? पागल वागल हो क्या तुम एकदम? देखो, सहेली होने के नाते मैं कह रही हूँ बेस्टी, अभी से तुम प्रेग्नेंट हो, अब तुम्हारा बच्चा होने वाला होगा, तो पति तुम्हारे पास सो नहीं पाएगा, तब कहीं और मुंह मारेगा। तुम पागल वागल हो? अरे यार, गांव की लड़कियों में यही होता है। ऐसा ये नहीं कि शादी करके एक दो साल एंजॉय करूँ, फट से फूल गई तब से। ऐसा कुछ भी नहीं है, समझी? मुझे अपने पति के ऊपर पूरा विश्वास है, मेरा बहुत अच्छे से ख्याल रखते हैं। अरे, सबको अपने पति पे भरोसा होता है। यही एक ऐसा टाइम होता है जब हस्बैंड लोग वाइफ के साथ चीट करते हैं, समझी? देखो बेस्टी, मैं तुम्हारा हमेशा भला ही चाहती हूँ ना। बताओ, टेस्ट में जब तुम्हारा नंबर आया था, 30 नंबर, मार खा रही थी, मैं भी हाथ फैलाई थी कि नहीं? सच बोलना, तुमको मेरी कसम। हाँ, वो तो है ही। तब बताओ, मैं तुम्हारे साथ कैसे गद्दारी कर सकती हूँ? अरे यार, वो तो सही है, लेकिन अब सुन मेरी बात सुन, लेकिन वेकिन गए अब तेल लेने। देख, अभी तू बच्चा वच्चा मत पैदा कर, देख तेरा फिगर खराब हो जाएगा। अभी तो तू हनीमून पे भी नहीं गई है, तेरा घूमने का उम्र है, पागल है क्या? बच्चा वच्चा, कोई भी आदमी इतनी जल्दी बच्चा वच्चा नहीं चाहता है। तू ही समझ, बच्चा हो जाएगा, तुमको मजा कैसे आएगा तेरे साथ, पागल? अरे यार, तू ये क्या बोल रही है? पहला ही बच्चा है। पगलई हो क्या तुम एकदम? ठीक है, मैं तो बता दी, अब तुम अपना देख लो, तुमको बच्चा चाहिए कि पति चाहिए? दोनों चाहिए। सोच लेना एक बार मेरी बातों को। हाँ, सोच रहे हैं। हाँ, ठीक है, चलो कॉफी। जीजू, आई, कहाँ जा रहे हो? साला, इसका देखो कितना किस्मत अच्छा है। रुको, इसकी किस्मत पे भी लात मारती हूँ। जीजू, कैसे नहीं मानेगा ये मगरमच्छ। आइए जीजू। का बहू? जीजू, आपका शर्ट देखिए, फेंका हुआ था, वहीं पे फेंकी थी आपकी बीवी। तुरंत मैं उठाई, इसको प्रेस कर दी। जीजू, आप आज यही पहनना, हम लोग डिनर पे चलेंगे ना। अच्छा। जीजू, आपको पता है, मैं भी आपकी वाइफ से बात कर रही थी, तो वो तो पूरी गोल्ड डिगर निकली। क्या कह रही है, "अरे यार, मैं तो इसलिए इनसे शादी कर ली, इनके पास इतना पैसा था, ये था, वो था।" इतना ही नहीं जीजू, ये भी कह रही थी, कह रही है, "आप तो एकदम कलुआ हैं।" वो बोल रही थी, "मेरे टक्कर के नहीं, देखने लायक नहीं हैं।" और आपको ये भी कह रही थी कि आप बेड पे जब सोते हैं तो उसके पैर के साइड सोते हैं, मतलब गाँव के भाषा में गोड़वारी। इतना कुछ कहत हैं तुम्हें? छी जीजू, आपसे ये उम्मीद नहीं थी। बताइए, आप इतने हैंडसम, इतने अच्छे, इतने रिच, सोचिए, इतने अच्छे जॉब करते, इतने प्रोफेशनल हैं, बोलने में भी इतने अच्छे हैं, वो कहाँ देश की माई गंवार एकदम आपके बारे में ऐसे बोल दी। मन तो कह रहा था लोलवा दे के कूच दूं, लेकिन अब क्या ही बोलूं जीजू, आपके लिए बस चुप थी। चला ठीक है, आपको ना क्या ही बताऊं, उसके अलावा कुछ दिखता नहीं है। नहीं तो मार्केट में और भी तो लड़कियां हैं जीजू, लेकिन आप ही एक हो, अंधे हो। ओ, अच्छा। जीजू, ये कह रही थी, अच्छा, आप ये सोचिए, अभी आप जॉब कर रहे हो, है ना, सब कुछ सही चल रहा है, वेल सेटल है। कल का अगर आपको कोई बीमारी हो गई, हो ना, लेकिन मान लीजिए एक्सीडेंट हो गया, आपका दांत भीतर हो गया, कोई दिक्कत हो गई, तो कैसे खर्चा चलेगा जीजू, बताइए आप ही। सही कह रही हो, इसके बारे में तो हम सोचे ही नहीं है। हाँ, आ रहा है कुत्ता झांसे में, है कि नहीं? बोल रही हूँ वही चीज। मैं तो अब ना अगले मंथ ही आपकी तरह अब जॉब करूंगी भाई, मैं तो इंडिपेंडेंट बनूंगी अच्छे से। मैं अपने हस्बैंड को सोचती हूँ ना कि वो जो बोले उसको वो दूँ, शॉपिंग कराऊँ, उसको गाड़ी गिफ्ट कर दूँ, कार दे दूँ, यहाँ तक उसको थाईलैंड का टूर दे दूँ। अब लड़कों लोग को और क्या चाहिए भाई, 6000 में रसियन और क्या? क्या कह रहे हो जीजू फिर? पटाई ली का एके? साला कुत्ता बहुत लेट करता है ये, तब तक तो पानी। अच्छा, एक बात कही? हाँ, बोलो जीजू। तोहार दीदी तो हमरे बारे में हमेशा बुराई करत रहत हैं। साला, हम सोचे I love you बोलेगा कुत्ता गंवार छपरी। हाँ, वो तो है ही। तब? हमार तोहार कुछ होइ जाए? हाँ, हाँ, वो तो है ही। होइ जाए? हाँ, हाँ, और क्या जीजू, अब क्या है उसके में क्या है, आइए हम और आप भाग चलते हैं उसको छोड़ के। और वो कह रही थी प्रेग्नेंट है, सोचिए अभी। प्रेग्नेंट? हाँ जीजू, आप, छी, हम भी वही सोचे जीजू, मेरी किस्मत। आप प्रेग्नेंट कर दिए जीजू उसको, भाग। हमें बतौबे नहीं किहिस। पता नहीं कब बिच्छी मार गई, बिच्छी मार गई। अच्छा, इतना बड़ा धोखा हमारे साथ है। प्रेग्नेंट है, अब सोचिए, प्रेग्नेंट हो गई, फूल के बैठेगी, आप क्या करोगे, माछी मारोगे? और वो जीजू, दूसरी बात आगे आई है, आपके सर पे बोझा हो जाएगा, बच्चे हो जाएंगे, खर्चा पानी, आप तो अभी जिंदगी आपने कहाँ जिया? आइए, हम आप चलते हैं पहाड़ों पे। चली तो। हाँ, और क्या जीजू, चलिए, इसको अब झूठ वूठ बोल भगा दीजिए, चलिए हम लोग भाग चलते हैं अब, है कि नहीं? चलो तो। अरे वाह जीजू, आप तो सही है, मेरी आपकी जोड़ी। ग्रीन शर्ट, छी, निकालो इसको, इससे मैचिंग पहनो। आओ जीजू, चलो। चलो। सही है जीजू, हम लोग शादी भी कर लिए। आपको पता है जीजू, जब मैं पहले दिन आई थी ना, तभी मैं सोच ली थी शादी करूंगी तो आप ही से करूंगी, और कर भी ली। हमसे इतना झूठ बोलत रही। अच्छा सुना ना, दरवाजा खोलबू? हाँ वही तो, बेस्टी दरवाजा खोलो, आज हम लोग का पहला रात है ना। एक बार फिर बुलाओ। बेस्टी, बेस्टी है, दुष्टी है ये। हे भगवान, ई का कर दू यार तू? जो दिख रहा है वही कर ली, दिख नहीं रहा है मांग भरी हूँ? कौन अदिग्याड़ू, वो तो रहबे करे छिनार बदमाश, तू कैसे होई गई? तो इतना झूठ बोलबू तो का होए? प्रेग्नेंट रहू तू, हमसे बताऊ? अरे तो हम तो सरप्राइज देती ना। अरे बेबी सुनो, पता नहीं आपका बच्चा था कि किसी और का बच्चा था। अरे भतार के गाड़ो, तू ही बयार हमरे घरे में आग लगवा, हम सबके खुशी देखी ना आई गई रही। तो सी बतावा, हम वही दिन डाउट कइले रहे, जब तू कहो हम और जीजू ऐसा लगत बियाह कई कई जब हम आरती उतारत रहे, तबे हमें डाउट है गरा। तो मुझे क्या पता कि तुम लक्ष्मी हो, तुम्हारे सामने मैं मन्नत मांगूंगी, पूरा हो जाएगा। ई ना तो कहत रहू ना कि कलुआ कलुआ हमें। कह रही थी जीजू, हाँ, आप इधर आइए। कह रहे यार? तू उस दिन मेरे घर में बैठ के कह रही थी कि ये कलुआ, इसका फोटो आया था, तभी देख के फोटो थूक दी थी, लेकिन फिर भी मैं इससे शादी की, मेरी तो मजबूरी है। मेरा तो एक्स था जो क्लासरूम में मेरे पे मरता था, सुरेश। एक्स रहा? एक्स था कि नेक्स्ट था? का भतार के गड़ू आई ही या करे आए रहो तू हमरे घरे, ई बतावा। तू यहाँ से तुरंत निकला जा। देख रहे हो? कैसे छू दिहू? हमार मेहरारू है। और हम का हुई? तू कुछ ना है हुआ। ये अब तुम्हारी है। छोड़। एक्स नहीं, तुम नेक्स्ट, निकलो, हटो। चलो। चलो बेबी। भागो, बाय। खोल रे भतार के गाड़ी दरवाजा, अपने भतार के लेके भीतर आई के। हे भगवान, हमार घर दुआर बर्बाद कर दे, हे भगवान। हमें नाई बोलावे चाहत रहो कि अपने घरे। का भा दीदी? काऊ बताई तोहे, चुप रहा। अपने पैरे पे हम कुल्हाड़ी मार ले, हे भगवान। सहेली रही, हमार सवत रही, हे भगवान। का करे बोलाई लिहू है तब? अरे का बताई, हम नाई जानत रहे कि वैसन कह दे, अपन दोस्त मानत रहे तब बोलाई ले रहे। ला, तार सवत आई गई, अब आरती उतारा जाई के। वही तो ना बियाह कैले हमरन भतारे से हमरे प्रति आग लगाई के। हे भगवान, हम ऐसन कबहू नहीं सोचे रहे, ऐसन सहेली केहू न दिया भगवान। अब बेबी, छोड़ो यार। बेबी, मेरा हाथ दब गया, छोड़ो यार बेबी, काट लोगे क्या? अरे, अरे माई रे माई,